आतंक का दूसरा नाम बाबू भाई। साला माय आजकल दबदबा खतम होइ जात है। क्या बात कर रहे हैं? अबे। का भा भाई? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? यहाँ बे। अबे साले, तू तो गया बेटे। कहाँ जात हवे? जात रहे भैया वहीं घूमे। अच्छा। अच्छा, घूमे जात है? हाँ। हमका जानत है कि नहीं? नहीं यार भैया, तोका ना जानी। हमका ना जानते? नहीं। यहाँ दूर दूर तक इलाका भरे में। हाँ। हमका केहू ना जाना। हम बहुत बड़ा बदमाश है। अच्छा। हाँ। जान गया कि ना हमका? नहीं भैया। ना जानते? नहीं। तो यार बतावे तो हमका काहे जानते ना है? यार भैया, तू ही तो कहत हा हमका दूर दूर तक का केहू ना जाना, तो हम कैसे जानब यार? बात तो सही है। ए बे, तैया। यहाँ। तू यहाँ। यहाँ। का बा भाई? ते हमका जानत है कि नहीं? यार भाई, हम ना जानी थे यार। ना जानते? नहीं। अरे सरवा, तोहरे कारण होत है रे, तोहरे वजह से सार इहो ना जानत हमका। अब बताओ ते हमका काहे जानते ना बे? निकट। भोंडी बनी यहाँ काल काल के लवंडी। रुक, रुक, रुक। तोका कुछ चाहिए? नहीं। लइ ले घड़ी उड़ी चाहे। नहीं रहा है, का चैनिये लइ ले। अरे कमजोर है। लइ ले, लइ ले। जा। भाग जल्दी ना भाई, नंगा कराए दे। अगर आपको कहीं कोई आदमी बैठा हुआ रोड के किनारे नजर आता है तो उसके शकल और उसके पहनावे पे नहीं जाना चाहिए। अच्छा। उसे भिखारी समझ के 10-20 रुपए दे देना चाहिए। बात तो सही है। ले बे। आइए, बन गई वीडियो ना? ला। हम ना देब। ये ला बे। अरे काहे दी भैया? अरे वीडियो बनवत रहे बे। काहे बरे देहा? अरे दे सारे दू ठे गुटखा में। अरे हम ना देब यार। कल रात एक सपना देखे। अच्छा। कैसे सपना? ये कि हम तो तीन जने दारू पियत रहे बैठ के। तो ई सार जौन गुगुआ है, बिपिनवा, उ सार बोलत रहा। क्या बात कर रहे हैं? चुप बे कुत्ते। का कहे बे? अरे ये बोले रहन ना। तोहका कैसे पता बे? अब भाई तू तो कहा तीनों जने सपना में बैठ के दारू पियत रहे, तो हमहू रहे, हमहू सुनी थे भाई थोड़ी यही। बात तो सही है। अच्छा हुआ है, हम कहे गधा वही नहीं का। बिपिनवा या कहा? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। तू तो गया बेटे। अरे दरोगा जी, नमस्कार। अबे साले। का हाल है भैया? ठीक है। ठीक है? हाँ। अरे गुरुजी स्कूल में पूछत रहन तो कहा दरोगा बना, पोस्टिंगिया ही होइ गया है का? अरे भैया किस्मत की बात यार, अब हियाँ आइए जा। हाँ सही है, किस्मत की बात या। अब मान ले इतनी धूप में हाँ। निउरे निउरे गांड तो एकदम लाल हो गया, हो जाइए बना रे का। हाँ। पगरिया कितनी है? पगरिया उहे 9000 ही है। ए, बंद करा यार, काम हूँ, घाम बहुत लागत है। अरे जय साहब, नमस्कार। कहा के है, ओमू जिंदा हेमू बाटे। तू तो कहा के है यार, इलेक्ट्रीशियन बना। अरे अब का बताई भैया, अब यहीं ड्यूटी लगा दें तो। हाँ। हाँ, हाँ। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। दोपहर में ही झुक गए हो तुम तो यार। यार भैया मजाक उड़ावत है। कहा रही? हाँ भैया। यही साहब। हाँ। हरामी हो। तो दोपहरियो में ही निहुरे निहुरे, हाँ। कमरियो मर के दोना हो गया तो। अब यार भाई पुष्पा राज झुकेगा नहीं साला। भैया मेहनत करते हैं, का करिए, पैसा कौड़ी नहीं लाग तो फिर अब नहीं पाई ड्यूटी। काहे कहत रहा आपको जड़ी के जेई बनब, हैं? हम पढ़ाई छोड़ दीन तो हमका कहा सारे अनपढ़ गंवार, हैं? फरुआ चला रहे हो 350 रुपया में। मारो भोसड़ी के यहीं झुरा झुरा के।